अब तो लइ जाबे हम अपने ललकी सढ़ुआइन का, न देखब मोटकी का। आवा तुहें लइ चली ललकी सढ़ुआइन, हियाँ लइ चली तुका दिल्ली घुमाइन, दखिनहा लखाए चाहे मोटकी लखाइन, हम अब न रोकब रोके रोकाइन। ललका, ई का हमार बहिनी देखत हई हम? जौन हम देखत हई, उहे तुहू देखत हया का? ई का है भौजी? अरे मोटकी बौराए उराए तो ना गए का बहिनी? आय, खुले आम यही देखत हया, भेटकी पे धरे हैं, पै काटे बनाए हैं। इनका केहू के डर दाव ना रहि गा है कि सास ससुर देखिहैं हमार, कलुआ के बाबू, कलुआ के मौसिया देखिहैं, तो का कहिहैं? गाँव जवार के कौनो डर दाव ना रहि गा बा। अपने मन के होइ जाते हैं भाई, ये प्रसिद्ध होइ गए हैं ना पूरे हिंदुस्तान में। अरे कुछ हमहू से कहबो दुनो जनी कि बस आई है उहे, अब सन दुनो जनी फुसर फुसर बतला लेते हैं, जान पड़त बा हुआँ परपंच लागा है मेहररुअन के। जिज्जी हो, अबहीं दू जनी कम है, और दू जनी आए हैं, तो फिर पंच परमेश्वर बटरे पाँच मेहरारू, तब 5G speed चले, तब हाई स्पीड के डेटा ट्रांसफर हुआ था, तब ओकर कान मेहररुआ परपंच एहरी के बात ओहरी, और ओहरी के बात एहरी। हम वहाँ के हाई स्पीड डेटा ट्रांसफर के बात नाय करते हैं, हम एके बात करते हैं, जौन तू दू जनी अब से फुसर फुसर बतला लेते हैं, हम जने ना पावत है। बात ऐसी है मोटका जिज्जी ना, हमरे सब इहे तोहर दरुइया के बोतलिया और जौन उहे पैकवा बनाए यहाँ बढ़िया अड़ुआ रे यहाँ वहाँ गिलासवा में, उहे देखत है कि गजब तू मुहारे पे ही भेटकी धई के जौन बा खुले आम जुटी यहाँ। बतावा ले, कब से तू दारू पिए लागी बहिनी, हमरे ना समझ में आवत बा। ए दखिनहा, बहुत स्मार्ट ना बन जा तू, जानती है, ये उहे बोतल आटे जौन ललका लेहे रही है, धनतेरस के दिन जो हम पूछे का लिहा तो कहीं बोतल लेहे, बोतल, उहे बोतलिया आटे, जानी? काहे झूठ बोलती है जिज्जी? हैं? अरे बोतलिया हमार है, लेकिन जौन गैसवा में पैकवा बना बा लाल लाल, ओहू के तो सब देखत है, जेकरे आग बा सब देखत है, तू उल्लू ना बनावा हमका दुनो जनी का, हाँ। ए ललको, ई जानती है, पैक ना आटे जौन तू कहती है, ई पैक आटे, ई मोटर के वार्निश आटे, ऐसे मोटर वार्निश कीन जात है, बनवारी मोटर कइके लइ जावा है, कहूँ धरे घामे में झरवाए उताए, आधे बची बा, एक बधाई दे है, ओतरे भर के जानी, जौन कहती है पैक आए, पैक। आय, ई तो एकदम दारू खानी है बहिनी लल्लो। और या मोटरे के वार्निश, वार्निश काहे का हुआ थे? अब बहिनी हमें सबका तो एकदम बेवकूफ है समझे यहाँ का। अब मोटर बिजली से चला थे कि वार्निश से चला थे? भत्तर काटो नहीं के, तोरे मुँहे के लागे। मोटर बिजली से चलते करा थे, लेकिन ओकरे अंदर जौन बा रोटर रहा थे, जेमा बैरिंग लाग रहा थे और तांबे तार भरा रहा थे, तांबे तार के ताकत देखता है वार्निश कीन जाते जानी। ए जिज्जी, हमका जो ना उल्लू ना बनावा, हम जानी थी मोटर के ताकत देखता है वार्निश कीन जा, ये दारू आटे, और ये का तो हमें लगा चुप्पे चुप्पे पिए तू, अपने आप का ताकत देखता है जानी। अहे ललकी, का जाना तू बहिनी जौन तू जानी जानी करती है? बहिनी तू जानती ना है, ये अपने सबका बहुत उल्लू आवत ही। एक दिन हम इनका देखेन, ये मोबाइल ले रही हैं और इनके मोबाइल में मैसेज आ गया कि आपका ये पैक समाप्त होने वाला है। तो बताओ, जब ये दारू ना पीती तो इनके मोबाइल में काहे मैसेज आवत बा? के भेजे थे मैसेज इनका भतार काटा, जौन बाटे भगवती काटा, काहे जा पकड़े, हैं? वो काहे मैसेज भेजे इनके मोबाइल कि तोहार पैक खत्म होने वाला बा? बताओ। कहीं नाच न जाने आंगन टेढ़ा, उहे निहा दिया है तोहार। बताओ जौन बा, जनतू नाही, अब गप से बोल दिया तू टपाक से, सोचतू नाही कि काव कहा थे, अब मनई काव सोचे है, बताओ। अरे मोबाइल पे मैसेज आवा रहा भत्तर काटो नहीं के, पैक समाप्त वाला बा, तो ये पैक में, वह पैक में बहुत अंतर हुआ जानू। वो पैक ये साटे कि ओकर मोबाइल में टैरी पड़ी रहा था, जौन सब फ्री करावत है, जो फ्री खत्म वाला रहा, तो मैसेज आवत है। बड़ी आई यहाँ पैक मोबाइल पे मैसेज आवत है, जौने पावत हो, गप से बोल देबू, तनकू सोचबू ना, जान पड़े ढेला आए बाहर फुर्सत ले लिहिन। अरे राम राम, गलती होइ गई जिज्जी। अच्छा तो वो टैरिफ के बारे में लिखा रहा था, तो ये तो भाई कंपनी वालन के गलती आटे जौन बाटे। बताओ, कंपनी वालन के लिखे जाए तो टैरिफ चुकाए वाली है, तो मैं लिख दे तो पैक समाप्त होए वाला बाटे, ये हमें सबके गलती ना है जिज्जी। ललकौ नहीं के, ना एमा तोहार गलती है और ना एमा कंपनी वाले गलती है। ये हमार जे वीडियो बनवत बा के बैठे ना, ये वहके गलती आटे। उहे जौन मर्जी तौन बुलावे अपने सबसे जानू, अपने सब अपना से ना बोले था। भगवती काटो, मोबाइल में ऐप डाउनलोड कर ली, और वही वीडियो बनाई है, और वही में हमरे सबका मोटका से खूब गारी देवई है, और कबो कबो जौन बाटे लाठी चलवाए दई है। ये सहूर नीक ना लागत हमें। ए भौजी, कहीं न तोर दोख न मोर दोख, जे वीडियो बनावे ओके दोख। हाँ रे ललकी, जानती ना, ये जौन वीडियो बनावत है ना, जानते हैं इनका बहुत आशीर्वाद लागे। हाँ, इनके जल्दी सब्सक्राइबर पूरा हो जाए और वॉच टाइम हो इनके पूरा हो जाए, चैनल हो जाए इनके मोनेटाइज, ये जौन बहुत वीडियो बनावत है। अच्छा जिज्जी, पूरा ये वार्निश आटे। हे ललका, हम तोहार कसम खाए कहत हई कि अगर ये हमार दारू होए, तो तोहार आम न फरे, तोहार कटहर न फरे, तोहार पपीता न फरे, तोहार आलू न फरे, आए? अरे मोटकी, इतना गारी देती है कि आशीर्वाद देती है इनका? तोहरे सबके चूल्हा में जे लकड़ी भरी है, अब फूंकत हई, बरत नाय न जानू, वैसन भय है तू दोनों जनी एकदम। अब हम कलुआ के बुलावत हई, और वही से अब तुमका हम पुछावत हई। ए कलुआ, भैया, यहाँ पहले आ तो, देख तोर मौसी आई यहाँ, कुछ तू तुसे पूछा चाहत हैं, आओ बहरे तो। आई गए न अम्मा, बताओ, काहे बलायू तू हमका, आए? घर में का करत रहिस रे कलुआ? कब्बन गोहराएन, अबही क्या आया तू? वहका बेचारे का यह डांटत है, जान पड़ता है कि दूसरा एपिसोड कोनो बन गया हुए। अबही उहे एपिसोड चलत बा जानू, कोनो दूसरा एपिसोड ना बन गया बा, जौन का आवे में इतनी देर होई है। उ सब हम ना जाने, ये इतनी देर ले घर में करत का रहे, हमें ना समझ में आवत। बताई हम का करते हैं, माठा भूजत रहे हैं, माठा। अरे राम, माठा भूजत रहा, माठा भूजत रहा। सर चकराई हमार जौन बात है, जिंदगी में पहली दाएं सुनेन कि माठो भूजा जात। तब का करी अम्मा, तू वैसे पूछती नहीं है कि घरे में का करता है। अब बताओ, तो वैसे हम बोल देहन कि हम माठा भूजत रहन है। आए, अब ये दारू आए वानी से आए, यका तो बाबू से पूछा, बाबू पे होइहैं, तो उनके बढ़िया रंगीन रंगीन बात निकले मुँहे से। बुलाओ, बुलाओ अपने बाबू का, दे तो, कहाँ बाटे? ए कलुआ के बाबू, कहाँ बाटा? अरे बहरे आवा, आवा, देखा तोहार सढ़ुआइन आई है तुमसे मिले। पत्थर काटो नहीं के, तो हमार डायलॉग काहे बोल दियो है? हमका बुलावे के रहा है, हम बुलाई तिनका कलुआ के बाबू का, ये बुलावते हैं। ई का आवा कलुआ के बाबू, हैं? अब तो तू जो है गिलासे पे हाथ रखे। आइ गयन मोटकी, लइ जाब अब्बै ललकी, काव करे मोटकी, लगाए रहा टकटकी। जवन तू पी के हियाँ आवा हा ना, अब्बे तोहार सगरो नशा उतार देब, हाँ। आ लइ लेब अब्बे उहे बम्बई लठिया, मार सोटा, मार सोटा, तोहार हम सगरो दारू उतार देब, हाँ। अब तो लइ जाबै हम अपने ललकी सढ़ुआइन का, न देखब मोटकी का। अब तो लइ जाबै हम अपने ललकी सढ़ुआइन का, न देखब मोटकी का। आवा तुहैं लइ चली ललकी सढ़ुआइन, हियाँ लइ चली तुका दिल्ली घुमाइन, दखिनहा लखाइन चाहे मोटकी लखाइन, हम अब न रोकब रोके रोकाइन। छोड़ब न हम तोहर हाथ जब तक है जान। ए ललकी, बोलती ना है ना, मुँह बार दोनों जनी सुनती हा। अब्बे कलुआ मौसिया होते और हमारे साथ ऐसे होते ना, तो मूड़ उठा लेतू अपने आसमान पे। नहीं, नहीं, आसमान उठा लेतू मुड़वे पे। और चला, अब इनके दोनों जनी नशा उतार देंगे, तब्बे मनिहे नहीं मनिहे ना। जिज्जी हो, हमसे कम ठिकाए, दखिनहा भौजी हो, तुम दोनों जनी निपट लेतू आपस में। हाँ भाई, तुमसे काहे ठिकाए? तुमका तो बनवारी घुमावे ले जात रहे ना, दिल्ली घूमे जाबू, आ जा घूम आओ फिर। जबान संभाल के बात किहू मोटका, ये हमार सढ़ुआइन आए और हमरे एक्के सढ़ुआइन है। जानत हा, साली आधी घरवाली होवत है, जब तू ना रहबू तो हम एका पूरी घरवाली बनाए लेबे। अरे भगवती काटो, करे पहले तोहका हम बनाई दिया बाद, मार ठूसा, मार ठूसा, मारब बा तोहार आँखें करिया होई जे, पहले तू लिया हमसे तब बात करी। अरे राम हो, अरे माई हो, अरे नानी, अरे नाना, अरे मोटकी, अरे ललकी। छोड़ दिया जीजा का, इतना मारो, अब का उनका मरबू एकदम से तू रिंडरबू, देखत यहाँ मारत मारत निहुराए दिहो उनका, छठी के दूध याद दिवा दिहो और का चाही तुमका। ठीक है, आज छोड़ देते हैं, लेकिन आज के बाद अगर ये पीन तो इनका मत मार। अरे ललकी हो। बस करा, आवाज बहुत ही है, आज नीक केहू रहे तुमका। अब तू कब्बो ऐसे दारू न पीबा। अब दर्शकन से लिया विदा और चला सबही अपने अपने घरे। नमस्कार दोस्तों। नमस्कार दोस्तों।